आओ फिरकू, बहुत दिन हो गया, दिखाना ना आया। ठीक है दीपक भाई, और का हाल है भैया? अरे हम तो ठीक है ही, लेकिन तोहार हाल चाल हमें समझ नहीं आवत है। भाई, हम परदेस चला गए बा यार। अरे परदेस जाबे करबा। और? ये आइटम से बात करे, परदेस में घूमे, कहाँ घूमे? नहीं यार दीपक भाई, आइटम वाली बात नहीं है यार। हाँ। आइटम हमें घर आइए यार। हाँ। और का? कहाँ निकला हो घूमे तू? यार हम बेरन देखे आए भैया। बेरन देखे आया है? कहाँ बा खेतवा? या बा यार, देखो तो पूरा ये देखो। हाँ यार। आवा फिर, आवा बैठ के बतलावा जाए। बैठा, आवा। देखा, देखा, देखा यार, नहीं ढकेल देबा यार। अरे तो पिए का यार? हम पिए ना ना। हाँ। बतावा। बतावा। हाँ, तो वहाँ का होई कि कही रही? यार देखा। हाँ। हाँ, आइटमवा अपने घरे बा। ठीक है ना, हम चला गए परदेस। हाँ। अब उसे मुलाकात हमारी ना भया। अरे घरा वाली नहीं जने, कही रही पड़ोसिया होके। तोरे मेहररुआ के सहेलिया दो तीन घर बगल वाली। ये तो पटाए रहा पहले। हाँ, जौन अच्छे हैं, ताकत। शाबाश बेटा। सुना फिर। बहुत बढ़िया मुन्ना। क्या हाल चाल है उनके? अरे ठीक है यार। हाँ। का मतलब बात आप तू हमरे मतलब पास गए पड़ा है यार। यार, नंबर देवा था, हमरो टाइम पास कर लिए, बकरी छोड़ के अकेले ही। अरे पटाई अब तो ही बोलत है। तो का है यार, दोस्ती तो इतना कह सकत है यार, बतावा था। दोस्ती में यार दगाबाज गद्दार दोस्त है यार तू, दगाबाजी ना करे क्या, अच्छे दोस्ती है। पूरा दोस्ती ना, ठीक है ना? अरे यार, बताओ, बताओ, इतना बार गद्दारी ना करे क्या दोस्ती में भैया? हाँ, तो फिर ठीक है, इतना, ठीक है ना? बताओ, बताओ। गद्दार दोस्त निकल गया। गद्दार नहीं, नहीं, थोड़ा निकल गया, बताओ। अबे जा। ठीक है ना? जा, आजा। आजा, निकल। बताओ, बताओ। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। घुस गया यार, लाइट टंकिया बैठी। साले का यार, बस दिमाग खराब हो गया साला ये। अब थोड़ा सा खाली तमाकू वाकू बताई। यार, आज कई दिन हो गया परदेस से लौटे, मलबो से ना मिले गवा। मैं कहता, ला, फोन पे थोड़ी बुला ली का। जा, ये मोबाइल निकाली बताई। फोनवा कहीं ठीक है। 9936 तमाम 0 32। उड़ी बाबा। हेलो। अरे बाप रे। का कर आओ डाला? जानू। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। कहाँ बाटू? अरे हम टंकिया बैठी है। अरे ये राजा। ये टंकिया बैठा है। भाई देखा था। हाँ, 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 ये जंगलवा लगा जो भितवा नहीं ना, जो टंकिया बनी है। हाँ, हो। तो ये हमारे खेत बगलिया। इतना हाँ, हाँ। बारिश कहाँ हो गई? अब वो? यही बाड़ा, अब ही बाहर अब ये मिल गया यार, बहुत दिन हो गया भैया, बहुत मन कहा था यार मिले का। कुछ समझे ना। हाँ, अब दीपक बतिया लिया जब चली जाऊँ। कहीं मिलते ना। ठीक है, आवा फिर, आवा। हमार बात सुना। सुनावा। पूरब से आनी आवे, पछुआ से पानी। का हो, का हो करे जाऊ? कहाँ गया हो? यार, परदेस चला गया बाबू। परदेसवा में आज मैं आत रहा, करे जाऊ। अरे यार, मैं आत रहा भैया। अरे, बैठ, बैठ, बैठ। आओ, बैठा, बैठा, बैठा। और बतावा, का हाल है? ये का करे जाऊ, लेकिन हमका याद ना कि हो परदेसवा। तोहार बहुत याद आवत रही यार। तो का करी, करे जाऊ हमरा? का करी? ये भतो रखे सो जात रहा। देखा था, तू का कह रहा, पाँच जेब लौट लाया है। कैसी पाँच जेब लेके आए? तो? इस समय मोदी सोना चांदी इतना महंगा कर दिए बाटे, आग लाग गया सोना चांदी में। अब कैसे पाँच जेब लेके चलाई? उतनी कमाई है, कमाई है ना। ले आए बाबू, तो ऐसी बात ना है ना। कल पेट काट के ले आई तो। No, no, no. Banarasi साड़ी ले आई। हाँ, और बतावा। चला ठीक है। और सब बढ़िया है। चला घरे पानी वानी पियावा। पानी का पियाई? एके मतलब बिल्कुल गर्लफ्रेंड नहीं है का? झूठे ज्यादा ही चर्चित कर रहे हैं। कमर तो नंबर 2, 36 नंबर लागत, हमका लागत है। या करी जा, बिगर तोका सेट करे मानम ना। घबरा ना, तो बदला दे। No, no, no. यार, नंबर लगावत है। नंबर ले पुराने यार, दे ना। नहीं, हाँ, बेटा, भाई, बहुत। ना, ना, बेटा। बैठा रहा खाली, बदला दिया। बस, आज जाए खाली। बस। ठीक है, जा बेटा, फिर को हाँ, बतावा तो क्या गर्लफ्रेंड ना फोड़ दे, तब कुछ ना करेंगे। हमरा दीपक नाम ना, यार बताइए यार। बहुत मुश्किल है। अभी मजा आएगा ना भिड़ू। सैया मिला मोर हल्का भगवान कसम, चले नहीं ओसे नलका भगवान कसम। का यार दीपक? भाभी नमस्ते। हाँ? और बढ़िया, हाँ? तोसे हम का कहे रहा? का कहे रहे तू हमसे? कि हमारे दोनों मोहब्बत में दरार ना बने ना। हम दोनों जने की मोहब्बत? तब? ये कहा? तूसे ये खेते गए तब तुझसे बता दे रहा। का बता रहे हमसे? हम तो कह रहे हो ना कि हमें दोनों की मोहब्बत में दरार ना बने, तो गद्दार है तू। कौन गद्दार हम हैं? है ना? ठीक है? हाँ। हाँ, बताओ। दोनों का मोहब्बत और करेजा सही कहा ना है? हाँ। हाँ? कहवा सही कहा था। अपनो परदेस में मरा उतरे, दवाई दरमत के बीमार होए तू जाए। इन्हें जात रहे सब करावे। तो का, तो हमारी बात तो है। भाई भोजन के ऊपर रहा। इनका समझावा, पगला गया है भरी जवानी में। तो हमका छोड़ देगी हैं? फिर तू? हाँ। हाँ? इन्हें सब कुछ है तो है? हम छोड़े के ना कहा था ही। तो इन्हें सब कुछ है तो है? हम छोड़े के नाम ना ली। तो का नाम ली? हाँ। ठीक है, आगे बैठा ले इनका। अब बैठा। अब देवर आ, छोड़ अब। बैठा भैया, बतावा भैया, बैठा। चला। हाँ, बैठा, बैठा। चला, ठीक है। हाँ, जा। हम जाई? जा। कहाँ जाबा? हाँ? कहाँ जाबा? जा, ये तो आप ही ना। ठीक है ना? परदेस गए हैं भैया, वो आए हैं। कब आए हैं? अब आई कहिए तो आए। तब कहाँ है पगलान है? वो समझावत है। बैठा। लाए गया एकदम से। का हाँ। तू बताओ, हमारे साथ रहबू कि इनके साथ रहबू? हम तोहरे साथ रहब, लेकिन छोड़ दे, हमारा को का गलत बोला था? अब गलत ई बतावा हो। हाँ, हाँ। हम तो हमही रवा। शाबाश बेटा। मोहब्बत काहे कइली? बहुत बढ़िया मुन्ना। परदेस रहत रहे, हमार मन का कहाँ जाई? कहाँ जा तो इनका समझ लिया, हम ठिकवाए देबे। ई बताओ ये सोच लियो। हाँ। यार, हम तो हम नहीं बीच में कहाँ से आएगा? अरे, मन से दूर रात का करी? अबे, मन से दूर हम एक ते एक है। ए, ते एक हम कौन आप बताइए? बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। आज तक ना बताए हम कहीं मन से दूर। ठीक है, तू एक के साथ रहबू? रुक बे। अबे हम तो रहबे, ई कौन आबे आगे बे? ये बीच में कहाँ आएगा? ई कौन आ रे? बहुत पुराना आशिक है हमारा। हाँ? बहुत पुराना। वाह पगला भाई। गया क्या बे? तुहूँ के राख रहे, अबे नहू के राख रहे। हम बीचों में हियाँ सारे कह क्या पंचायत हम भवन हमारे आए ही, तू सब रहा, अब जा, अब तू सही हो जा, तू ना, भाग। ई का होता है वो करे जे? ई बता रे। ए, कितनी बड़ी फरार मेहरारू है रे तै। हैं? हट, नालायक कनी कहाँ के। जैसे लागत है पंचायत भवन से मारे आई। हट, मेहरारू, हट। तो का जौन है पूरा समुंदरवा हमहीं थामी। तू धोखा देबा। और का हुआ जौन है सबका जौन है छोटा छोटा समुंदर थमाई के का हम पूरा समुंदरवा छिनार हट जाई। बहुत छठी हरजाई निकल गई। हे भगवान, एक ठी मिली रही छठी छुटी, बहुत छठी हरजाई निकल गई। कैसे बताई? का बा? कैसे बात करें? का रोता भैया, ई बा? अरे बोले ना। का बा भैया? ये है हो? फिरकू? हाँ भैया, फिरकू है हाँ, भैया। तो ही चला आया, चार पूछा। ई बतावा पहिले हमका। हाँ। बोला ना बस हमसे ना, थोड़े खौला था। या पहिले यार। हाँ, हाँ, बतावा। और होइगा, होइगा वाली बात सुना। हाँ। नहीं, हमार मेहरारू, हमका ज्यादा दुख होई, तुमका ज्यादा दुख ना हो जाए, ठीक है ना? अरे, हमरो भौजाई रही, ठीक है ठीक है ना? भौजाई रही, पहले बतिया बात सुन बा। हाँ, बतावा। हम रही, तू रहे, चल ठीक है, तो जहाँ तोहार तक का बात रही, तोहार दोस्त है, हाँ? हाँ। लई के तोहे मेहरारू का घुमाया, टहराया, सब कुछ कराया। हाँ। चल रे, लेकिन बीच में सुरजई कहाँ से आएगा यार? कसम कहा तही, माटी के तिलक लगा के अगर मिल गया खत्म। ना, तो ऐसा रे ना, ना रियल ना, पैसा बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। यकीन मान दीपक लो। भाई सुन ले फिर, हाँ। हम और ये कसम खाती माटी गए, अब मिल गए अगर ना, तो हाँ। उनका ऊ मारा, ऊ मत ठोकाई, उनके ना कह दी, तो हम कुछ ना किए। बनवा दे बेटा। खत्म। बनवा दे बेटा, बनवा। बैठ के यही कहते हैं, बाय बाय, टाटा, हाँ। गुड बाय, गया। कसम मालिक के उठाए के हाथ दे गिरे साला भगवती को। चल फिर ठीक है। नो, नो, चल, हे नो, भी कहाँ बाटे? चल। आवा दे, ही कहीं आवा। अरे, आवे ना। चल, नहीं, खेतों में जाओ। चला। हाँ यार, बताइए भाई उनको, चला आओ। मार के लटाए देव सूरजा के, अइसन बना दे सकल भरता के, मार के लटाए देव सूरजा के। अबे सूरजा है बे, चल। अबे, कितना हम सूरजा ही? अबे, हमरे पास हमारा नहीं सूरजा, अबे। चल, पहले सूरजा खेल। गेम बचला ही, ऊ फिर को आई। चुप रे बे। ठीक है ना? चल। चला ढूंढ के ले आई सूरजा के, मार के रे बना दी सूरजा के भरता के। सूरजा वो दिखाता है, वो बढ़िया है। वो देख। अरे ये बता, हमरे भाभी के कैसे छेड़े? अरे दीपक भैया, हम ना जाना। कैसे छेड़े? बोल जल्दी। ये बताते भैया, भैया, हम लोग काहे के लग पड़ाए? हम ना जाना थे। क्या पड़ाए थे? काहे पड़ाए थे? पहले बता हमका। उठ पहले, उठ। काहे, उठ, उठ पहले। काहे पड़ाए? हमरे भाभी कैसे ते पड़ाए बे, बोल? हाँ? गलती हो गई भैया। हाँ? और मारेगा। हाँ? और मारेगा। और मार। अरे भाई, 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 जल्दी कर बे। जल्दी कर। हाँ? नहीं मर जाए। जल्दी कर। हाँ, सारे। जल्दी कर बेटे। जा दे। जल्दी कर बेटे। अबे मर जाए। भाग। भाग सारे। छोड़ दे, चल। भाग, भाग। लुट गए। हाँ, लुट गए। हाय, हाय। आज हम इतना बजावे गएन, इतना बजावे गएन, इतना बजावे गएन कि कबो मंदिर के ऐसे घंटे नहीं बजावे जाते। छोड़न के कबो एक मलबे के इतना ना बजा रहे हैं, जो तो अरे आज हमके बजा के चला गया है। सारे मिल गए ना, इनके वो मार मार रहे कि जंगल में ना समझ में मिल गए सारे ना। आज इनके इतना पुंगी बजा के कबो इनके बजाए ना होइए कौनो। हाँ। चल, चल, बताई तो।